आंखें मेरी झुकी झुकी, चेहरा मेरा खिला खिला, आंखें मेरी झुकी झुकी, चेहरा मेरा खिला खिला। क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। आइ गया, आइ गया तू हमारे देह जा रे। अरे का भवा हो जान, का गलत कहि दिहौं? बस अब हमारा मुँह ना खुलवाया, जाने कि नाई? तू हमका मोहात्या नाई, पहिले मोहात रह्या, मुला जब से बियाह कइ लिहा तब से हमका मोहात्या नाई तू। अरे जान, का भवा? पहिले से ज्यादा अब हम तोहका मोहाई थी, जब से बियाह कइ लिहा, जानियो। अरे चला बस करा, भुलाई गया, बियाह पहिलवा का कहत रह्या, भुलाई गया उ बतिया। अरे जान, कवन बात हो? या देखा, भुलाई गया ना, भुलाई गया, हाँ। अरे बताओ, बताओ, कवन बात आए? हाँ, हाँ, बतावत हई। का कहत रहा? बन जा तू मेरी रानी, तैनू महल दिवा दूंगा। बन जा तू मेरी रानी, तैनू महल बना दूंगा। हाँ? का दतवा काढ़त हा, खी, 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 खी करता हा? कहाँ बा तहार महलवा? महलवा कहाँ बनवाया? अरे जान, जब तू हमरे साथे है, हम तोहरे साथे है, त कवन महल? हाँ, हाँ, और का? अब त मछरी फंसिन गई जाली मा, महल वहल अब भुलाई जाबा। अरे जान, गुस्सा न हो, अब की भट्ठा पे जाबे, अब की भट्ठा पे जाबे त कमाई के लइके आउब ढेर के रुपया, तब हम महल बनाउब, जानेउ? जैसे राजा के महलिया रहत है, राजा के, वैसे हमहू अपने रानी के ताई बढ़िया महल बनवाउब, VIP। जानेउ जान, गुस्सा ना तू, तोहरे ताई त हम आपन जान दई दी। अरे चला, बड़ी बड़ी हाँके के रहै दिया जाने। अरे नाही हो जान, हम हाँकत नाय हई, हकीकत कहत हई, हकीकत। से अब की भट्ठा पर जाए दिया, हम अब की भट्ठा पर से कमाए के आई थी, तब देखा कितना बढ़िया महल बनवाई थी। बियाह नाय भवा रहा त खूब बड़ी बड़ी हाँकत रहे, कहत रहे महल बनवाई दिया, भेई कई दिया, भोऊ कई दिया, तोहरी ताई। जब से बियाह होई गवा सब भुलाई गए। नाही जान, कुछ भुलान नाय है जानियो। का करिए, तू से बियाहवा करो, बियाहवा में इतना खर्चा बर्चा कुली होई गवा, पैसा कौड़ी कुछ बचबे नाय करा। अब बियाह होइन गवा बाटे, अब इहे भट्ठा पर जाई त कमाए वमाए के लइके आई पैसा कौड़ी ढेर के, तब बनवाई घर दुआर। अब ऐसे भी घर दुआर के कवन जरूरत हो जान, अब तो तू जान लिया हमरे दिल में रहत हू, दिल में। सच्चा प्यार इहे तो हुआ था। का सच्चा प्यार हुआ था? जब से आए हई बियाह कई के तू से, इहे चूल्हा फूंकी थी संझा सुबेरे। से भले तो हम अपने घर ही रहे हैं, नैहरवई में। सिलाई कढ़ाई सीखे रहे, आपन कपड़ा लत्ता सिलत रहे सिलाई मशीन चलाई के। 200-400 कमाती रहे एक रोज का। उसे ढेर हम वैसे कमाई लेती रहे जाने। जवन मना कहत रहा तवन अपने मन का खरीदत रहे, खाती रहे, पियती रहे, पहिरत ओढ़ती रहे। मुला जब से तोहरे घरे आए हई, राम दे कहत हई, एको मिनट के हमें छुट्टी नाई मिलत है। संझा के चूल्हा फूंकी, सुबेरे चूल्हा फूंकी, वे बूढ़ा बूढ़ा सेवा पाती, यही पूरा दिन बीत जात है। अरे जान, फिकर ही ना करा, बस कुछ दिन और गम करा, बस ओकरे बाद सारा दुख, सारा कष्ट हम दूर कई दियब, जानियो। बढ़िया VIP घर बनवाई दियब भाई, एकठी नौकरानी लगाई दियब भाई, जवन की घर का कुल टहली करे, जानियो जान। अरे, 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 रहै दिया, रहै दिया, बहुत ढेर ना हाँका जाने। जा हो जान, हम हाँकत नाय हई, फुरै कहत हई। बस अब की हमें भट्ठा पर जाए दिया, देखा हम केतना रुपया कमाई लाई थी। ये सब बढ़िया VIP महल बनवाओ, टाइल्स लगवाए के कि लकलकाहटी चमके, आँखी चंदराई जाए वहाँ, जानियो। अरे रहै दिया, बस ही करा, इतना लंबी लंबी फेंकत हा। पहिले तू गैसवै लाई के दई दियतिया, गैसवै भरुआई दियतिया। ये दिन भाई संझा सुबेरे चूल्हा फूंकत फूंकत हमार मुंह करिया होई गवा। अरे बढ़िया गोरहर गोरहर चिक्कन मुक्कन रहे, मार चेहरा खराब होई गवा पूरा। ई संझा सुबेरे चूल्हा फूंकत फूंकत। अरे जान, टेंशन ना लिया हो। का टेंशन ना ली हो बौराने, तुहैं फूंके पड़त चूल्हा त पता चलत, बड़ी तकलीफ हुआ था। हो चूल्हा फूंकब ना राजा तोहरे अंगना, हो चूल्हा फूंकब ना राजा तोहरे अंगना। कहि दा ससुर जी से गैस लई आवई, कहि दा ससुर जी से गैस लई आवई, गैस लई आवई, सिलेंडर भरवावई, गैस लई आवई, सिलेंडर भरवावई। हो कहि दा ससुर जी से गैस लई आवई, गैस लई आवई, सिलेंडर भरवावई। हो ना तो सासू जी से कहि दा बनवई खनवा, हो ना तो सासू जी से कहि दा बनवई खनवा, राजा चूल्हा ना फूंकब तोहरे अंगना, हे राजा। अरे जान, टेंशन ना लिया हो, टेंशन ना लिया, टिकसवा कटि गवा बाय भट्ठवा पर के। भट्ठवा पर हमें जाए दिया, बस एक्कई महीना में रुपया कमाई के हम भेज दिया बाय, जानिउ। अब बाबू से अपने कहि दिया बाय, गैस भरवाई दइहैं, सिलेंडर लाई अइहैं, तब बनायु गैसी पे खाना। कहिया से तू इहे कहत हा कि हमार टिकस कटा बाटे, भट्ठा पे जात है कमाए, ढेर के रुपया कमाब, ढेर के रुपया कमाब। कहिया से तो इहे कहत हा। का जानी कौने जनम में तू जाबा भट्ठा पे और रुपया कमाबा ढेर के, तब गैस भरवाउबा, तब हम गैस पे खाना बनाउब। ना तो करिखावा भदेला मांजत मांजत हमार हाथ जान लिया एकदम से करिया होई जाए। अरे जान, का करी हो, तुहका छोड़ के जाइन का नाई मना कहत, बड़ी मोह लागत है। ए बसी करा, एतरा मोहात होत्या ना, एतरा मोहात होत्या, तो जौने कहि दी तो हम तौने लाई के हमका दे देते जाने। अब आरे होत बा हियाँ। का देखा बूढ़ा टूढ़ा आई गई। ए कुछ नाई माई। बनाऊ नहीं क्या? मेहरारू बिना नाई रह पाउत्या, हैं? यह चुल्हिया में घुसरा चला आया। अरे अम्मा, अबहीं तब आवत है, चाह लिया आए रहे, चाह। ए दुल्हनिया। का भाई बूढ़ा? अरे दुल्हनिया, दो तीन जनी आए हैं कपड़ा सिलावे के ताई, कपड़ा लइके। ललका मोटका दखिनहा दुआरा पर ही खड़ी हैं, कहीं पूछी आवा बूढ़ा अपने पतोहिया से, बढ़िया नया नया डिजाइन का सिए का बाटे, सी दइहैं कि नाई? ये भर का मौका हुए तो बतावें। अरे बूढ़ा का बताई अब, सियब कि नाई? सी दी तो हमरे फायदा हुआ, दो चार पैसा हमही का मिलत। और का? ता का करी बूढ़ा? अरे बिटियन का ब्लाउज साया सिए से छुट्टी पाउब तब ना। जब देखा त तहार बिटिये भेजाए रहा थी ससुरारी से कुल कपड़ा बटोरे बटोरे, लिया भौजी एका सिए का बा, एका सी डरावा, लिया भौजी वका सिए का बा, वका सी डरावा। अब सिलाई तो दिए के नाई पड़त है, अपन फ्री में सियावा थी कुल बटोरी बटोरी। काहे से कि हम तो फालतू हइये है बैठ के सिए की ताई। अरे तो का हमरे बिटियो से पैसा लेबू, सियाई लेबू? भौजाई हुआ तो? अरे नाही बूढ़ा, हम ना कहत है पैसा देबै, त हमें छुट्टी मिले तब तो हम दूसरे कपड़ा सी पाउब। अरे तब दुलहिन कपड़वा ले लिया है ना हो सब कहे, पहले इनके सब जनी के सी सी दे दिया, और ओकरे बाद हमरे बिटिया के बाद में सीऊ। अपन जब सिल देबू तो लेके जाए घोचुआ पहुँचाए आए। ठीक बाई बूढ़ा। हाँ तो भेजी वनके सबका अंदरवा में। भेज दियो। हाँ, हाँ, अरे, हम सब जनी बड़ा बढ़िया बढ़िया कपड़ा पहिरा थी, डिजाइनदार जानियो। आ चाहे जेतनी सिलाई लागे, महंगोर सिलाई दिया थी, मुला कपड़ा वनके बढ़िया सिले चाही। अरे बूढ़ा, हमसे बढ़िया कपड़ा केहू सिलियो न पाए जानियो, बम्बई से सीख के आई है हम। ए दुल्हनिया, यही के ताई ता, यही के ताई हम गौवा भरे में प्रचार के है तुअर, हमार पतोहिया बड़ा बढ़िया कपड़ा सियात है। ए जानी के तब आई है तीनों जनी, ललका दखिनहा मोटका। अच्छा ठीक बा अम्मा, भेजा उनके सबका। हाँ, हाँ, भेजत है, भेजत है। आ सिलैया जाना बा, तिनची महंगाई बतायो। नहीं है वैसा पैसा वाली हैं। ठीक बा अम्मा, ठीक बा। अरे बड़की जीजी, इहे आए दुल्हनिया जीजी, इहे आए, इहे आए, गोरखो माई के पतोहिया। तै और कवनिया आए माई? अरे इहे तब आए, जौने का आवा गवा गरा मुँह देखाइया करे, मुँह देखाए, घूंघटा बहिना उठावती रही ही, ये नहीं हुआ। अरे बड़की जीजी केतनी करिया बाटै ना। हाँ रे ललकी, हाँ, हमारी जान तब है घूंघटवा ही ना उठावती रही। अरे बड़की जीजी, बड़ा नखरा केहे रही मुँह देखाइया मा। भले भले कही डारा जाए, मुँह ही ना देखावती रही, घूंघटवा ही ना खोलती रही। अरे दखिनाही जब बेचारी को करिया करिया रही त का मुँह खोले, सब जनी मजा लेती कि नाई? का बा आप लोग आपस में बतलाई डरावती हैं, खुसुर फुसुर। हाँ? अरे नाही हो दुलहिन, इहे कहती है ना, तोहार है सड़िया बड़ी नीक लागती बाटे हो। फुरे बड़ी बढ़िया लागती बा, जानो बड़ी महंग साड़ी बाटे, ढेर रुपया वाली। हाँ और का, यका हमरे रंगून वाले जीजा लइके आए रहे जानियो। 1 लाख मा जान लिया, 1000 रुपया कम बाय, ये तरी महंगी साड़ी बाई। हाँ? आहि रे मोरी मैया, या तरी महंगा साड़ी। हाँ, त और का, तब भता तरी सुंदरी बाय। हमरे जीजा देहे रहे रंगून वाले, कहती नाई है। रे मोरी बहिनी भागा हो, 1 लाख रुपया का साड़ी। अरे बहिनी, यतरा महंग त हम कभो खरीदी न पाई। अच्छा बतावा, तोहरे सब जनी का का सियावे के बाटे? का जनी त कपड़वा ही नाई लाए हयू, का सियउबू? अरे दुलहिन, हमरे तीनों जनी के सिलावे के बाटे। मुला कहा का चला पहिले पूछ आवा जाए दुलहिनिया से, सिली पाए कि नाई? वही लागे कपड़वा लइके आई। अरे काहे ना सिली पाऊ, बताउबू का सियावे के बाय? ए दुलहिन, हमका बढ़िया डिजाइन डिजाइनदार कपड़ा सियावे के बाय। अहू का बढ़िया डिजाइनदार ब्लाउज सियावे के बाय। हमका डिजाइनदार साया। ए हो, डिजाइनदार साया का करबू हो? डिजाइनदार साया, साया तहार के देखे, नीचवा। अरे दुलहिन, जाबे अपने नैहरवा जानू, अब बढ़िया डिजाइनदार सियाए रहब साया, अब फैलाई दियब छाँट के, कहूँ असारा मा, कहूँ पक्का पे, त हमरे जवन सहेलिये हई, कुल देखी देखी ललचइहैं, कहिहैं कहाँ सियाई हो, कहाँ सियाई हो। सही कहतिया हो, सी ली थी हम डिजाइनदार साया सी ली थी। हे दुलहिन, चोली कट ब्लाउज सी लिया थी, चोली कट ब्लाउज। हाँ, हाँ, चोली कट ब्लाउज त हम एकदम फारवत सी थी। हाँ, त हमरी ताईं दुइ ठी चोली कट ब्लाउज सिए के बा जाने दुलहिन। हाँ, हाँ, सी डराउब, कपड़ा लै आउब, सी देबै। ए दुलहिन, हम तो उहे बैकलेस ब्लाउज बनवइया हई, जौने पिछवा पट्टिया नाई रहत है दुलहिन, डोरी लागी रहत है, डोरी। खुला रहा धार। अरे जैसे हीरोइनिया पहिरा थी टीविया मा, पिक्चरवा मा, नया नया डिजाइनिया जवन चला बाय, सी लेबो का दुलहिन? हाँ, हाँ, सी लेबै। ए बम्बई मा तो वैसे कुल कपड़ा सियत रहे हम, जब से हियाँ गाँव मा आए हूँ, गाँव मा केउ ना सियावत है कुल कपड़ा। बम्बई मा तो हम ऐसे कपड़ा सिलत रहे, सब ऐसे पहिरत रही। हाँ, हाँ, वही हीरोइनिया की नाई। हाँ, हाँ, और का। अरे बम्बई मा जौन हीरोइनिया पहिरत रही, कुल हम ही सिलत रहे हैं, हम ही से सियाई सियाई पहिरत रही हीरोइनिया। हाँ? पूरा हो दुलहिन? हाँ, तो और का। ए दुलहिन, तब तो बड़ा बढ़िया बाय, हमार वैसे ब्लाउज सी दिहियो। ठीक बाय, आप सब कपड़ा लइके आवे, सी डराउब हम। ठीक बा हो दुलहिन, जाई हमरे सब कपड़वा लै आई घर से। हाँ, हाँ। चला बहिनी, होइ गवा जुगाड़, सिली डराउब कपड़ा तीनों जनी के। अब खूब ढेर ढेर पैसा लेबै, महंगी सिलाई है। ए, कहाँ हई हो दुलहिन? आवा, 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 हली आवा अंदरवा, मही हई। अरे दुलहिन, उहे कपड़वा लिया आए रहे हम। सिले हई कि नाय अबहीं? ए, सिले हई, सिले हई, सिली के तैयार बा। प्रेस कई देहे हई, सब फिटा फिट बा, झोरा में पैक कई के धरे हई। ए दुलहिन, हमारो सिले हा हो? हाँ, हाँ, तोहरो सिले हई। हमार सायवा? ये तहार सायवा सिले हई। तीनों जनी के सी के धरे हई, प्रेस कई के। ये दुलहिन, तू तो बड़ा तेज सिलाई करी हो। और का, सिलाई में फारवट हई हम। आज नाई हम 10 साल से कपड़ा सिलत हई, 10 साल से। अठई फेल होइ गए रहे हैं, तब से हमारी अम्मा कहिस रहै दिया तू पढ़ाई का, सिलाई कढ़ाई बुनाई सीख लिया कौनो कोनो ढंग उहे करा, तब सिलैया उहे सीख ली हूँ है। अरे चौराहा पे एक जने रहे दर्जी, वनही कपड़ा सियत रहे गाँव भरे के मेहरारू न कहे, वनही से सीखे बढ़िया बढ़िया ब्लाउज तब रहे तो सिली थी। 10 साल होइ गवा कपड़ा सिले हमारे, एक से एक डिजाइन बनाई थी। अरे वाह दुलहिन वाह, तब कही इतना हाली कैसे सिली डरायु। अच्छा बताओ बहिनी, केतना भवा सिलैया? हमरे सबका कपड़वा दइ दिया, जाई बहिनी लइके। बिहान जाए का बाई नेवते, अलिया बड़े मौके से सिली डरायु। बतावा दुलहिन, सिलैया केतना भय? आपकै दुई ठी चोली कट ब्लाउज रहा। अरे नाही दुलहिन, हमार चोली कट ब्लाउज नाय रहा। चोली कट ब्लाउज तो बड़की दीदी के रहा। हाँ हो बहिनी, हमार चोली कट ब्लाउज रहा दुई ठो रे सियाई का। कहूँ एक लड़की के नाप के तना सी डरायु, नहीं तो हमरे हुआ बना करे। अरे नाही, आपकै सिले है, अरे ध्यान से उतरी गवा। आपकै दुई ठी चोली कट ब्लाउज रहा। हाँ, हाँ, दुई ठी चोली कट ब्लाउज हमार रहा, दुई ठी साड़ी का अचरा। हाँ, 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 तब आपकै होइ गए 7 7 14, 1400, 7 7 1400, 20 20 40, 1440। हाँ, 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 आपकै 1440 रुपया भई बा सियाई। 1400 दे दइहैं, 40 रुपया जाए दिए। आप अपने हमरे गाँव के हुए, 40 रुपया छोड़ दी थी। अरे मोरी मैया, 1400, 1400, 1400 रुपया सिलाई? हाँ, हाँ। अब दुई ठी चोली कट ब्लाउज के 700-700 रुपया होइ गए, 1400। अब 20-20 रुपया साड़ी क अचरा क सियाई, मुला साड़ी क अचरा क सियाई नाहीं लिया थई, छोड़ दिया थई, तो 1400 रुपया आपकै होइ गए। तो आपकै बैकलेस ब्लाउज रहा फुलरादार डोरी वाला, एक ठौरे। हाँ, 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 दुलहिन, हाँ। तो आपकै 700 रुपया सिलाई, एक ब्लाउज के बैकलेस। आही रे मोरी मैया, एतरी महंग सिलाई। अरे तो आप डिजाइनदार सिलवाई है ना। हाँ, गाँव में तो ये रेट चल रहा है, और बम्बई में जाएंगी तो आपको 7 नहीं 1500 देना पड़ेगा बैकलेस ब्लाउज की सिलाई। आही रे मोरी मैया, ई त सियइये सुनी सुनी सबकै जियरा हक्का बक्का होइ जात बाटे। बतावा बहिनी, हमार केतना भवा बाय? आपका सबसे कम सिलाई हुआ है 500। अरे मोरी बहिनी, एक ठी साया क सियाई 500? कवन फुलरा तू हमा लगाई देहे हयू, हीरा मोती जड़ी देहे हयू, साया क सिलाई 500 रुपया? अरे तो आप डिजाइनदार सिलवाई है ना, तो फिर डिजाइनदार का पैसा लगता ही है। अरे बहिनी, बड़ी महंग सियाई बताए दिहु हो, एतरा महंग सिलाई तो हम कभो सिलाए ना रहे कपड़ा। अरे तो डिजाइनदार कपड़ा सिए है ना, तो लागे ना। अरे या बड़की जीजी, ई तो अपने सब ठगाए गवा का जीजी, ई तो बड़ी ठगहरिन बाय दुलहिनिया। हाँ जीजी, हाँ। अरे जीजी, ई तो अपने सबका लूटत ही बाय, लूटत ही। अब का करा जाए रे ललकी दखिनाही, ई तो बड़ा ढेर पैसा बताए दिहिस। अरे एतरे रुपया में तो हम ढेर कपड़ा सियाई डराइत रे। हाँ जीजी, फुराए बहुत ठगती बाई। अब करा जाए रे ललकी दखिनाही, पैसावा दिया जाए जतरा मांगती बाई? अरे नाही बड़की जीजी, सोझे सोझ बेईमानी करती बाई, ठगती बाटे। बतावा, 700 रुपया एक ब्लाउज सियाई, हम तो ना दियब जीजी जानियो। कहूँ ना दिया 500 रुपया एक ठी साया क सियाई। तब का करा जाए रे? ए जीजी, एक ठो जुगाड़ बाय, कह दिया जाए। हे दुलहिन, अबहीं पैसा बाय नाय, हमरे सबका जाए के बाय नेवते। चला जिज्जी, आधा आधा जौन ई बिताए बा सिलैया, ओका आधा आधा पैसा दइ दियावा जाए जिज्जी। कह दियावा जाए कि आधा बियाहे मा से आवे के बाद दियाबइ, तब के जिज्जी दिया ना जाए। सही कहे ललकी, सही। भतारकाटी एतना ठगति बाय अपने सबका, का जेतना मांगत है वतना दइ दियावा जाए। ठगति है अपने सबका। हाँ, और का जिज्जी, ठगति है ये है। चला आधा सिलाई दइ दियावा जाए, आधा उधार कइ दियावा जाए। हाँ। का भवा, आप सब का बतलात है आपस में? अरे देख लिए आपन कपड़ा अच्छे से सिले है कि नाहीं, आप सबका पसंद बाय कि नाहीं, जैसे जैसे कहे रही वैसे वैसे सी डराए है। पहिर पहिर नाप लिया जाए फिटिंग के बाय कि नाहीं। हमरे सिलाई में को कमी पावत ना जइहैं आप सब। अरे दुलहिन, का नापा जाए, बढ़िया सिलेन होबू जब बम्बई से सीख के आया है। और का? ए दुलहिन। हाँ, बतावें। ए दुलहिन, हमरे सब इहे कहा जात रहा, जाए का बाय बियाहे मा। इहे अब की 21 तारीख का बियाह बाय जाने बहिनी। त फिर बिटिया के बियाह हुए, सर सामान ढेर के खरीदे के बाटे। त बहिनी, उतना सिलैया जवन बाटे, अबहीं पूर पूर ना दे पावा जाए हमरे सब। कपड़ावा दइ दिया, जावा जाए, बियाहवा अपन निपट लियावा जाए, त फिर नेवतवा कइ आवा जाए, त वही लागे सिलैया दियावा जाए, आधी सिलैया लइ लिया बहिनी, आधी उधार कइ दिया। हाँ, हाँ, अपन बियाहवा से आवा जाए लौटि के, त वही लागे फिर दिया जाए सिलैया जवन बाकी रहे। अरे कौनो बात ही नाहीं ना, लइ जाए आधी सिलाई दइ दिए, आधी बाद में दइहैं, बियाहवा कइ लिहे अपन। हाँ दुलहिन, हाँ। चला जिज्जी, कपड़ा लइके चला जाए जिज्जी। हम ला जिज्जी कान पकड़ लिया थई, आज के बाद तो ऐसे कपड़ा सियावा न जाए जिज्जी, हाँ। ठगहरिन का जानी कहाँ का। फिर कुछ कहत ही आप लोग का? अरे नाही दुलहिन, ये नहीं ललका कहती है ना। दुलहिनिया बड़ी फैंसी बाय, हेयर स्टाइलिया देखा कैसे बरवा खोले बाय, बड़ा सुंदर लागत है दुलहिनिया के ऊपरा। अरे आप लोग जानती ना है, पहिले हम और सुंदर लागत रहा। मुला जब से हियाँ आए गाँव में, ये चूल्हा पे खाना बनावत बनावत हमार चेहरा तिनची करिया होइ गवा। ना पहिले हम बहुत सुंदर रहे, गोरहर गोरहर। हाँ दुलहिन, हाँ, सुंदर रहिन होबू। तब है तो पाँचू भैया तोहरे ऊपरा लट्टू होइ गए हैं।